अरे भैया लइके आइ गइन भौजी के। अम्मा, ये अम्मा, अरे भैया आइ गइन भौजी के लइके। जल्दी आ, भौजी के परछ वर्छ के लइके चल अंदर। हाँ, हाँ बहिनी, आवत है सबका लइके। अरे दादा रे दादा, हमार भौजी, हमार भौजी आइ गई। हम अपनी भौजी के एतना मोहाब, एतना मोहाब कि का बताई। गाओ, गाओ, हाँ। गाओ, गाओ, हाँ, पलटन के माई, ए चतराम के माई, गाओ, हमार दुल्हनिया उतरि गा करवा में से। गाय बजाए के लाई चला हमरे दुल्हनी के घर में। हाँ, हाँ, बनवारी के माई, काहे नाई? हमार पतोहिया आए रही तो तू गाए रही लहकाई काहे? अब तहार पतोहिया आए बाटे तो हमने गाई, काहे नाई गाई, गाई थाई। ए अम्मा, आ काकी लोग, तोरे लोग रहे दियाओ, हम गाई था, तोरे लोग खाली पुरियाओ। हमार भौजी आई ना तो हमें बहुत खुशी हुई जो हम गाई ताओ। गाओ बहिनी, तही गाओ, गाओ। ए फैशनदार भाभी निकली जब कार से, ए फैशनदार भाभी निकली जब कार से, ए फैशनदार दुल्हन निकली जब कार से। कोहबर में चलो भाभी पैर संभाल के, कोहबर में चलो दुल्हन पैर संभाल के। सासू का पैर छूना मम्मी को जान के, ओ फैशनदार भाभी निकली जब कार से। सासू का पैर छूना मम्मी को जान के, ओ फैशनदार दुल्हन निकली जब कार से। अबहिन तक सजनवा हमार आइन नाई, हमरे नींद आवत बाटे। आई गयो सैया, हम कब से अगोरत हई तुहैं। अरे मलकिन, तू जैसा अगोरत रहेउ ना, वैसा हमहू अगोरत रहेन कि माई और बहिनी कब निकले कमरवा में से, तब हम आई। जब निकली हैं, तब हम आयन हैं। हाँ अम्मा, बहिनी अबहिने गई हैं, तू सही कहत हो। हाँ, तो समझत तो हइये है। अब चलो, सोए जावा जा, बहुत रात होइ गया है। अब तुहैं सुबेरे जल्दी भी उठे के पड़ी। हाँ, पहिला पहिला तहार ससुरारी में दिन है तो। हाँ, हाँ, सैया सही कहत बाटे। चलो जल्दी से सोए जावा जाए। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन, कुछ चाही? ए नाही अम्मा, हमें कुछ नाही चाही, हम तुहीं खेरत रहन। मैं खेरत रही हूँ? अम्मा, ये कहन लाओ तेल ओल लगाई दी अपने सासू अम्मा के। हमार अम्मा कहे रही कि सास के सेवा ओवा किहू, तो लाओ मुड़ा उड़ा तेल धई के दबाई दी, गोड़ हाथ सार दी। अच्छा, अच्छा दुलहिन, बहुत नीक सहूर सिखाए ही तार माई। अम्मा, खटिया पर चढ़ के मीज दी कि चटाई उटाई ले आई, नीचे बैठ के मीजइबू? आओ, आओ दुलहिन, जैसे हमार बिटिया वैसे तुहू आओ। खटिया मचिया ना ओकरा कराओ कि सासू माई बैठी ही तो हम कैसे बैठी। आओ, आओ, बैठो, आओ। एतना पातर पातर गोड़वा बाटे अम्मा, खातू पीतू नहीं का? अरे दुलहिन, अब उमर के साथ साथ जैसे देह शरीर ढलत बा, वैसे गोड़ो हाथ पतरात बाटे। अरे अपने अथु पर रहन तब तोहरे खान हमहू रहन एकदम से मुँह अटकाए। अरे कौन उमर होई गा बाटे अम्मा, अबहिन एतना तो बूढ़ पुरनिया नाई है। अब हम आए है मेर मेर के बनाइब खियाइब, तहार सेवा पानी करब, तहार देखभाल करब, अपने जैसे तुहू बनाई देब मुँह अटकाए। हाँ, हमार उमर लग जाए तुहैं, हमार दुलहिन, केहू के नजर ना लागे। बड़ी नीक है, बड़ी अच्छी है, हमरे बारे में एतना सोचत ही, हम तो खुश होई गए तोहरे बाती से। अरे, अरे अम्मा, ई का करवावत है ते? अरे बहिनी, आई गई तू? आओ, आओ, तोहरो हाथ गोड़ सार दी, मुड़ उड़ बांध दी, तहार तेल वेल रख के आओ। अरे भौजी, का कहत बाटिउ? मने तुसे हम गोड़ हाथ सरवाइब, दादा रे दादा? नाई हमार भौजी, ऐसे ना बोलाओ, हम ना सरवाइब रुआइब। अरे बहिनी, त का भय, हमार नंदी नंदा हो, हमार फर्ज बाटे तहार सेवा पानी करे के, त काहे ना करी, कोनो कटि जाबे? नाही भौजी, अबहिन नई नवेली है, तुहें एतना काम हम थोड़ी ना करे दियाबे। अरे जौलिक हम है ना, तुहें कुछ ना करे के जरूरत बाटे। हे अम्मा, तोर गोड़ हाथ पिराए के रहा, त हम कहूँ चली गए रहन का? हमसे कहे होते कि हमार गोड़ हाथ सार दे, त हम ना सारतन, भौजी से सरवावत बाटे। ए बिटिया, हम नाई केहू से कहन है, ई दुलहिनिया खुदे आई के हमार सारत मीजत ही। अब बोलत रही इतने प्यार से तो कैसे मना कइ देई? हे भौजी हे, छोड़ो, छोड़ो तू गोड़ छोड़ो अम्मा के, हम सारत मीजत हई ना। जाओ, जाओ तू तनी भर आराम कइ लो, आ तहार लिपस्टिक कुल छूट गया बाटे, जाए के लगाई लो, भैया का आवे के टाइम होत बाटे। उठाओ, उठाओ, हम सारी था अम्मा के गोड़, उठाओ भौजी, उठाओ। ए बहिनी, अब हम लगाई लेब लाली लिपस्टिक, हमें करे दियो सेवा पानी अपने बूढ़ा का है। जी, हम कहत हई ना कि हम करत हई, उठाओ, उठाओ, अच्छा नाहीं लागत बाटे, तू गोड़ हाथ सारत बाटी, उठाओ। जा दुलहिन, हमार बिटिया बड़ी जिद्दीन बाटी, उठी जा, जा, जा आराम कइ लियो, तैयार उयार होइ जा, बेटवा का टाइम होत बा काम पर से। ठीक है अम्मा, तब जैसन कहो। हे अम्मा, पगलाई गए रहे का तैं, गोड़ हाथ सरवावत बाटे। अरे जौलिक हम हई ना, भौजी का कुछु नहीं करे का जरूरत बाटे, हम बनाइब, खियाइब, माजब, सैतब, कुल काम करब। हाँ, हाँ, हाँ बिटिया, सुख दिहु, अपने भौजाई के सुख दिहु। आखिर में एकलौती भौजाई तोहरे बाटे, एक ठू हमरे बेटवा बाटे, तो मनहागे तो रखे ही पड़ी अपने पतोहिया के। हाँ अम्मा, कौनो तकलीफ ना आवे पावे। हाँ भौजी के, नहीं तो भैया का सोचिहैं कि हमरे मेहररुए से कुल काम करवावत बाटी अम्मा बहिनिया। अरे बहिनी, सही कहत है, बेटवा के मन में फर्क आ जाई तो नाई ठीक बात है। अपने लोग पहिले भी बनावा खियावा जात रहा, वैसे आजो करा जाई, है कि नहीं? थोड़ा बहुत दुल्हनिया और मदद कई दी, अपन जौन करावे के रही कई दी और अपने लोग कई लेवा जाई। हाँ अम्मा, तब ध्यान रखे रहियो। चलो दाल भात धई दिए है, अपन धीरे धीरे चूरा करी, करैलो काट लिए है। हाँ, लाओ प्याज काट दिए, ओकरे बाद भतवा सीझत बाटे, होई जा तब उतार दी, सब्जिया छौंक दी करैलवा का। अरे रे भौजी, ई तू कुल काव करत बाटियो? खाना बनाई था बहिनी, कुछ और काम बाटे? हैं? बार बार तहार झारे के बाटे, स्कूले जाए बा का बहिनी? नाही भौजी, स्कूले स्कूले कहाँ हम जाई थे, हम घर ही से ऑनलाइन पढ़ाई करी थे, खाली एग्जाम देवे जाई थे कॉलेज में। भौजी हो, तू खाना वाना ना बनावा करो, हम हई ना, कहत हई ना कि हम हई, हम बनाई। तू उठो, उठो, हमें बनावे दे, उठो वहाँ से, हमें अच्छा नहीं लागत है तू बनावत हो तो। अच्छा बहिनी, जाओ तू पढ़ लिख लियो, हम बनाई था ना, हमें बनावे दे बच्ची। नहीं भौजी, तू उठो, अब हम पढ़ लिख लियब कुल काम करे के बाद। उठो, हमरे पढ़ाई लिखाई के तू टेंशन न लिया करो। आ उठो, खाना पानी ना बनाओ, हम बनाई था। उठो, उठो, कही था तू से कुछ ना करा करो, लेकिन तू सुनती नहीं भौजी, अच्छा नहीं लागत है। अच्छा, अच्छा, रिसिया ना, रिसिया ना बहिनी, हम उठ जाई थे, लियो बनाओ। बहुत नीक हमार ननद रानी है, एक कमावा नाई करे दिया थी, जैसे कुछ करे चली थे तैसे हथवा पकड़ लिया थी कि ना, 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 नाई करे का बाटे। भगवान ऐसे सबके नंद दिए। बहिनी बनावत ही महरियन तला हम पूरा ओसरा ओसरा बहार के चिक्कन कई देई। अरे दुल्हन, का करती हूँ? नई नवेली बिन हाथे में की मेहंदी नाई छूटा, तू झाड़ू लगावत बाटियो। अरे अम्मा, झाड़ूया तो लगाई थे, कौन हम पानी में काम करत है, जिन मार मेहंदिया छूट जाई। खाना बनावे चलन तो बहिनी नाई बनावे दी, झाड़ू लगावत है तो आप चला आयो। अरे कुछ करे दियो, हिले डोले दियो हमें। अरे दुल्हन, अभी नई नवेली है, हिली डोली, अभी ना हिलो डोलो। दियो, दियो, यहाँ दियो, झाड़ू दियो, हम झाड़ू लगाई। हटो, ला छोड़ा। ओहो सासू अम्मा, करे दो ना, झाड़ुए तो लगावत ही, लगावे दो ना सासू अम्मा। हाथ है दुल्हन छोड़ा, ला हमें दिया, हम झाड़ू लगाई, जाओ तू आराम करो, जाओ। ठीक है सासू अम्मा, जैसन कहो। अभी पहला पहला चक्कर गौने राहे आए हैं तो नाई नीक लागत है कि हरदम कमवाए करे, हाथे के मेहंदी छूट जाए इतने जल्दी। कम से कम तो नहीं तो एक हफ्ता हाथे में मेहंदी रहे के चाही, जनाए कि हाँ गौने दुल्हन हुए। हाँ, दुई एक चक्कर आई हैं अभी, तब अपन करी हैं, करे तो नहीं का बाटे। हाँ, घर दुआर वही संभरिया, अपन करिया धरिया कुल वही तो हुआ है। का करत हूँ मलकिन? कुछ नहीं, बैठी है, ये तार इंतजार करत रहन। हे मलकिन, तोरे खातिर सेव संतरा अनार अनार लेके आही, एका कुल खाए लिहू। अब केहू के दिहू ना, बताए दीत है। खाए पी के लाल गाजर भय रहो, नैहरे जाओ तो इना केहू कह पावे कि ससुरी हम कुछ खा ही नहीं पावत रही। अरे सैया, तो हमें काहे लाए के दिया था बाटे? अम्मा खाते न दियो, अम्मा खइया, हमन उनके दी है खाए का, बहिनी है, सबे मिलके खावा जाई। ओए, हम जतना कही न मलकिन, ओतने करव, अपने मन के ना करा करव। ई तोहरे खरती खाली लइके आही, अम्मा बहिनी खरती नाई। अम्मा बहिनी वैसे खाए खाए चर्बियान बाटी, तू खाओ तू। ठीक बाटे सैया, जैसन कहो। ए दुल्हनिया, दुल्हनिया, अरे एक लोटा पानी दे दे तू बच्चा। देखो अम्मा बलावत बाटी, जानो कौनो ओर से आए ही, प्यासी ही, जाई पानी दे आई, मांगत ही। बैठा, बैठा, कहती बैठा। दिनी भर केहू बलाइस नहीं, तैसे भागे लगी हैं। इतना लबड़ लबड़ करत ही ना, हमें अच्छा नहीं लागत है। और अभी तो घर में बाटे, छोटकी बाटी ना बलाई था ना ओका, बहिनिया बा छोटकी, बहू जाई दे दिया अम्मा के पानी। ए बहिनी, कुछ काम वाम करत होई हैं। कुछ ना करत होई, बोलाई था ओका हम। झिनकी, या झिनकी। का बा भैया? सुनाई नहीं पड़त तुम्हें? बहिर बाटू का? अम्मा बुलावत बाटी कि पानी दे दो, पानी दे दो, दे नहीं पावत बाटू पानी। आई सुना न भैया, अम्मा पानी मांगा थी, हम जाई थे दे दी थे पानी। हाँ, जा दे माई का पानी जा। तू मलकिन ज्यादा कूदा ना करो, केहू इतनी भर आवाज का दे दी, तुरंत फट से खड़ी हो जाई है काम करे खातिर। दिन भर खाली बस काम, काम, काम तुम्हें बिलगात है। आपन सेहत नहीं देखबू कि आपन सेहत देखी। ई कमरा में टीवी लगवाई दिए है, मस्त टीवी देखो, ई सोफा पे लेट के। ज्यादा यार भार करे के जरूरत नहीं बाटे। हमार कहना नहीं मानबू तो ठीक नहीं बाटे, समझियो? तार हम पति परमेश्वर होई, जौन पति कहे ओतने करे के चाही, वैसे ज्यादा नहीं। ठीक है सैया, जैसे अपना कहबो हम वैसे रहबे और वैसे करब। वैसे रहे के पड़ी, अपने मन के नहीं। हाँ, खाना पानी और काम धंधा के किनारे कौनो जाए के नहीं बाटे। छोटकी बाटी बनाई खियाई और जौन बाहरे के काम बा वो अम्मा देखी, तुहें कुछ करे के जरूरत नहीं बा। ठीक है। ठीक है, तब जौन कुल लइके आई, एकर कुल खाओ पियो, बढ़िया टीवी लगाई के देख देख के, और हम चली था कामे पे। ठीक है सैया। ए सैया, सुनो तनी काम बा। का बा, बोलो। वैसे यहाँ बाहरे जात है ना, त तनी हमार लाली लिपस्टिक खत्म होई गा बाटे, ले आयो। ठीक है, ठीक है, लाली लिपस्टिक लाउक बाटे कि सड़ियो कपड़ो लाउक बा, उहो कुल ले आई? नहीं, नहीं, खाली लाली लिपस्टिक। ठीक है, ठीक है, तोहरे लिए हमार जनवा हाजिर है, तुम्हें खाली बस लाली लिपस्टिक लाग है। चलो ठीक बाटे, हम आवत के ले आई। अरे दादा, आज उठे में लेट होई गए, अखिए नहीं खुला आज, पता नहीं काहे। चाय चढ़ाई दिए है और एक और भात भी चढ़ाई दिए है। मटर यह बाटे, अम्मा कह रही निमोना बनावे के, अब छिलत भी बहुत टाइम लागी, का करी? ले जाई थे भौजी के दे देब, कह दे भौजी बैठे बैठे छील दियो, वहरेन हम मसाला साला पीस के रेडी कर ली जल्दी से झट से। आज लेट होई गया दादा। आज ओली चाहवा हुआ था बाटे, भतवा हुआ था, ओली को हरियन भौजी मटरवा छील दिए, हम यहाँ मसाला पीस लेब ना तो जल्दी हो जाई। भौजी, ए भौजी। ए भौजी, ये मटरवा छील देबू? अरे काहे नाहीं बहिनी, लाओ, लाओ छील दी। ले भौजी छील दियो, अम्मा कह रही निमोना बनावे के, तो निमोना बनाइब। और आज सूत के उठन ना तो लेट होई गई, नाते कहत है भौजी, नहीं तो नाहीं कहतन। ये तो का भा बहिनी, ठीक बाटे ना, हम छील दीत है। ठीक है भौजी, छीलो, हम चाय नाश्ता लेके आवत है तहार। ठीक है बहिनी। का करत हू मलकिन? मटर छिली थे सैया। के कहिस तुसे मटर छिले का? ए सैया, लेट हुआ तो बाटे तो हम कहन ला हम ही छिल दी, और बहिनी घरे हम काम करत ही और। अरे बहिनी ना बहुत जंगर चट्टिन होई गए बाटी, ऐसा ही बहुत देखत है लिबे लिबे तुही काम फुरमावत ही। रुक जाओ, बलाई थवन है, कैसे हमरे मेहरारू मटर दिहिस उ छिले का है। झिनकी, या झिनकी। का बा भैया? भैया के नानी, तोहार हिम्मत कैसे बा हमरे मेहरारू का काम अरुआवे का? हाँ, मटर तू दी हुआ छिले का? हमार मेहरारू मटर छिले आए बाटी यहाँ पे। अरे भैया, उ लेट होत रहा तो हम कहन भौजी छील देतिन मटरवा। ऐसे का लेट होई जात है, हैं? रतिया भर पहरा दियत ही, जौन नहीं उठ पावत ही सुबेरे से उकेरे जल्दी से, हैं? काम बूत कई लिया करो, हमरे मेहरारू को ना अरुआवा करो। उठाओ, उठा मटर, मटर उठा, लेके जा अपना छील उल, जा। ठीक है भैया, ले जाइत है। अरे सैया, ऐसा नाई कहे के रहा। बहिनी का सोचत होइहैं हमरे बारे में, कहत होइहैं इतनी भर काम का कह दियन करे के, तो भैया से कह के हमें डांट खियावत ही। लेकिन जेका जौन सोचे के बा तौन सोचा करे, हमें कौनो फर्क नाई पड़त है। खाली बस तू आराम से रहो, कौनो काम धाम नाई करे के बाटा तू है, समझियो? और हमार कहना नाई मनबू तो तू चली जाओ अपने नैहरे, हमें नाई केहू जरूरत बा। ए नाई नाई सैया, हम नैहरे का करे जाबे दादा? शादी ब्याह भय बाटे हमार, नैहरे हम जाबे तो का सब सोची? नाई नाई, हम नाई जाबे। तू जैसे कहबो हम वैसे रहबे। हमें काम नाई करे चाहत हो ना कि हम कोनो काम करी, तो बिल्कुल एक काम नाई करब, जैसे कहबो वैसे रहबे। हाँ तो उहै, उहै, तुहे एक काम नाई करे के बाटे बस। ठीक है सैया, हम नाई करबे कुछ भी। कुछ महीना बाद। अरे दादा रे, देहिया पूरा टूटत बाटे। अरे ए माई, अरे बापू, अरे माई हो। का बताई, रतिये से हमरे बिटिया के तबियत नाई ठीक बाटे। 101 डिग्री का बुखार चढ़ा बाटे हमरे बच्चा के, पूरा देह टूटत बाटे। कुछ समझ में नाई आवत बा, दवाइयो खियाए ही नाई आराम होत है। लागत बाटे बंगलिया के यहाँ ले जाए के सुई उई लगवावे के पड़ी। बहिनी, या बहिनी, बच्ची रे। अरे माई, बहुत पिरात बा गोड़वा। अरे दादा रे, फाट जाई जैसे मुड़वा रे अम्मा। का बताई बहिन, खाना नाई बनावे। अब खाना बनाई कि बिटिया के बंगाली के यहाँ ले जाई। चली दुल्हनिया से कह दी कि बनाए ढारे हरियन, हम एका दवाई ले आई जाई के। हाँ, जानो, आउ बाद दुई कवर खवाई के एका दवाई वाई खियाई देई। ए बिटिया, तनी बर्दाश्त करो, जाई दुल्हनिया के बोल दी कि खनवा हेरन बनावे, आ तुहे हम लेकर चली था बंगलिया के यहाँ। तनी एक ठो सुई लगाई दी, दवाई वाई दे दी, तब के जाने आराम होई जाए। ठीक है रे माई, जौन करे के बाटे तौन कर। अरे माई रे, हमार देहिया बहुत पिरात बा रे अम्मा। अरे बाबू। चली देखी दुल्हनिया कहाँ बाटी, कह दी खनवा बनाई लिया दादा। अरे, ई तो दुल्हनिया सूतत बाटी, जगाई कि ना जगाई? जगावे तो पड़बे करी, नहीं तो खनवा के बनाई? दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन हो, दुल्हनिया, ए दुल्हनिया। का हो बूढ़ा, कनवा जरी आग लगाए चिल्लात बाटी, का भय? अरे दुल्हन, बिटिया का तबियत नाई ठीक बाटे, ओका ले जाई थे बंगलिया के यहाँ दवाई आने, तो हेरन तनी खनवा बनाई लेतू दुल्हन, तो बड़ा नीक रहत। का करी हम, तोहरे बिटिया के तबियत खराब बाटे? मने हम तोहरे घर के नौकरानी होई का? चली खाना बनाई, खाना नाई आग बनाई दे बाबा, मतारी धिया खाई लिहू, खाना आही बनवावे, हम ना बनाए बनाए खाना वाना। अरे दुल्हन, ई कैसन बात करत बाटियो? कैसन का बात करत है? सुनाई नाई पड़त बाटे का बूढ़ा? बहिर है का तू? नाई सुनाई पड़त बाटे? नाई बनाई हम खाना, इहे कहत है। अरे दुल्हन, तो कहाँ हम तुसे रोज खाना बनवाई थे? आज बिटिया के तबियत नाई ठीक बाटे, तबे तो कहत है, चल के बनाई देती हूँ। बिटिया के तबियत खराब बाटे तो तू का करत बाटियो बूढ़ा? हैं, तहार जीव जांगर जरी गा बाटे कि तहार गोड़ हाथ टूटी गा बाटे? तू जा बनाई लियो, हम ना बनाई। अरे माई रे माई, ई तो जैसे हमरे पतोहिया के ऊपरा काली भवानी माई सवार भय बाटी, जौन इतना गुर्रात बाटी रे दादा रे दादा। इतना लाड प्यार का नतीजा हो लागत बाटे, ई बिगड़ गा बिगड़ हमन का लाड प्यार पाई का। बुढ़ंचा, इनका जांगर जैसे जर सुलुग गए बाटे, ये नाई बना पावत बाटी। आई हमें अरहा आवे हमें, हमार मर्द मना किया बाटे एक कोनो काम करे से, हम ना करबे, जा, जा करो वहीं बनाओ, खाओ, खाओ, हम ना जाबे। मर्द मना किया बाटे, मने बनवरिया तुम्हें मना किया बाटे कि खाब पानी ना बनायू? का मना करिया, हम खुदे ना बनाई बनाई, हम ना बनाई, जा, ना बनाई, ना बनाई, ना बनाई, ना बनाई, जा। बाद में तुहे से निपटब दादा, चली हम अपने बिटिया के देखी, जाई दवाई लेके आई दादा वकर, नहीं तो तबियत ज्यादा खराब हो जाए तो नहीं ठीक बाटे। आग लागे जाए, खाना पानी बनाओ चाहे ना बनाओ, हैं, जैसे हम ही खाली खाब का कि हमारी बिटिया खाली खाई, बन जात तो सभे खात। बूढ़ा मारा मुँह उठाए चली आई हमसे काम करवावे, खाना चली बनाई खाना। का हो सखी, बड़े दिन के बाद फोन की है, बहुत बिजी है लागत है। हाँ सखी, जानत नाहीं हो भैया के हमरे बियाह बाटे, तो शॉपिंग वॉपिंग करे में बिजी है। अच्छा अच्छा, तोहरे भैया के बियाह तय होई गए, पड़ी गए का दिन ठिकाना? हाँ सखी, अगले महीना में बाटे, अइबू नहीं का तू? ए, काहे नहीं आई, बोलेबू तो आइब, जरूर आइब। ए सखी, हम 2 लाख के हार लियन अपने भैया के बियाह में पहने खातिर। 2 लाख के हार लियो है? हाँ, 2 लाख के हार लियन है, और हरवे भर नहीं, लहंगा लियन है 15,000 का है। अच्छा, लहंगा लियो है, तब तो हमहू लहंगा लहंगा पहिनब। आ तू 15,000 के लिहे हू ना, तो हम 20,000 के लिहे, 20,000 के। आ तू हार 2 लाख के बनवाए हू ना, तो हम 2.5 लाख का हार पहिन के आइब। अरे सखी, बोले और करे में बहुत फर्क रहत है। अब पहिन के अइबू तब जानब कि तोहार दुल्हा केतना तुहे मोहाथिन, पहिनावत ओढ़ावत हिन। ए सखी, तू नाहीं जनती हमार सैया केतना हमें मोहाथिन। हमरे लिए जनवा हाजिर बा, उनके लिए जनवा। ई तो 2 लाख, 2.5 लाख हार और 15-20 हजार के लहंगा के बात बाटे। अब यूं चुटकी बजाई के हम खरीदवाई लिया बा, देखियो। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जब अइबू पहिन के तब तो देखबे करब केतना तुहे मोहाथिन, लइके दिहिन कि नाहीं दिहिन, उ तो पते चली। हाँ, हाँ, देख लिहू, आज के आजे हम खरीदब और फोटो खींच के भेजब, नाहीं तो वीडियो कॉल करब, देखाई तो देख लिहू। ठीक है सखी, तब देखायू। ठीक है, चलो तब हम रखी थे, चली हम अपने मनसेधू से देखी कहाँ हैं, फोन कइके बोलाई और कही उनसे। हाँ, हाँ सखी, चलो ठीक है बाटे, अब आयु जरूर सदिया में, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ए हो। का हो मलकिन? ना, हमें कुछ काम बा तूसे। का हो मलकिन, कौन काम बा, हमसे बताओ। हमरे सखी के फोन आए रहा, उनके भैया के अगले महीने बियाह बाटे, तो वे 15,000 के लहंगा और 2 लाख के हार लिए हैं। तो हम उसे कहे ना कि हम 2.5 लाख का हार लियब और 20,000 का लहंगा लियब, तो चल के हमें दियाई दियो। अरे मलकिन, एतना हमार औकात नाई बाटे, और केहू के देख के लिलार नाई फोरे के चाही। अपने में जितना रहे उतने ही में गुजारा करे के चाही। देखा, हमें पट्टी ना पढ़ाओ, हमें चाही तो चाही, हम कुछ जनते नाई बस। अभी तू मलकिन जिद वाला बात करत हू, बात नाई समझत हू। हम कुछ ना समझब उमझब, हमें 2.5 लाख का हार और 20,000 का लहंगा आज के आजे और अबहिने के अबहिने चाही, बस तो बस। एकरे आगे हम कुछ सुने नाई चाहित, हमें चाही। देखो मलकिन, बिन हमार काम धंधा नाई चलत बाटे, और सदिया तो अगले महीने बाटे ना, नाई 2.5 लाख के तो तुहे हम 1 लाख का हार और 5-6 हजार का लहंगा तो जरूर हम दिलाई देबै, लेकिन अबहिन नाई कुछ कर पाइब हम। ऐसे नाई मानबा तू, रुकी जा तो आई था। अरे दादा रे दादा, ई तो जैसे काली भगवती माई सवार होई गए बाटी हमरे मेहररुआ के ऊपरा। ई तो फटियाई गए बाटी लहंगा और हार खाती। अब हम कहाँ से दियाई, कौनी ओर से दियाई? हमरे लगे एक चवन्नी जहर खाए के नाई बाय। ई कहाँ चली गए मेहररुआ हमार? कहूँ हमें छोड़ के चली तो नाई गए? तो हाँ, अब बोलो, का बोला था? नाई दियाई बा? अरे मलकिनिया, ई मुंगरा लेके कहाँ आए हैं? तुहे सीधा करे न दिया गाड़ू, नाई मानत हो ना हमार बतिया, यही से बतिया अब हम मनवाइब। चल के हमार लहंगा हार खरीदवाइबो कि नाई खरीदवाइबो, कि तहार यही से हम बैंड बाजा बजाई, बताओ। अरे मलकिनिया, तब पगला वगला गए है का? मने तोका हम लहंगा हार नाई दिलाइब, तो ते अपने मर्दे के ऊपर हाथ उठइबे और वो मुंगरा से मरबे, मुंगरा से। मुंगरा से नाई, तुहे तो हम बंदूक ही दागे देब, जब तक हमें लहंगा हार ना दिलाइबा तो, समझे? हमरे इज्जत का सवाल बाटे, इज्जत का है। हम अपने सहेली के बोल दिए कि संझा भरे हम तुहे वीडियो कॉल कइके देखाइब, तो हम का मुंह देखाइब ओका? अगर हम वीडियो कॉल नाई करब, वो सामने से कह दी तो हम नाई ले पाइब लहंगा वहंगा तो, हैं? कौन इज्जत बाकी नाई हमार? अरे तो मलकिन, कौन जरूरी रहा तुहे इतना फेंके का, हैं? जानत नहीं हो का हमार औकात? हमार औकात बहुत बाटे, खाली बस माई और बहिनी के दिलावे जानत हो, हमें नाई। अरे माई रे माई। बोला नदिया काड़ू, और दी, और लेबो कि इतने मनबाओ? अरे दादा रे दादा, फोड़ दी सखिया क्या हमार। अरे माई बचाई ले। अरे बाप रे बाप, पगला गे बाटी मोटकी। कहाँ जाबा तू भाग के? कहाँ जाबा? जहाँ जाबा वहीं तुहे हमार दौड़ाई दौड़ाई मारब। अब अथी नदिया काड़ू दे जी पुतू। ठीक है अम्मा, हम चलित है और खाना खाए का है, हमरे सखी के बर्थडे बाटे ना। ठीक है बहिनी, सौकेरे आइ जाए, फोन ना लगावे पड़े, नहीं तो भैया भौजी तोहार गुस्सा है। नहीं नहीं अम्मा, हम जल्दी आइ जाब। अरे माई बचाई ले, बचाई ले माई। अरे बेटा, का भाई, कैसे बचाई ली? पागल कुकुर उकुर लाग बाटे का तोहरे पिछवा? अरे माई नहीं, पागल कुकुर नहीं, हथिया के बच्चा लाग बाटे, हथिया के बच्चा हमरे पिछवा। हथिया के बच्चा? हाथी बच्चा घूमत बाटे का अपने गौवा मोहल्ला में, हैं? अरे माई, तोर पतोहिया, तोर पतोहिया मटकी, हथिया के ननवा, उहे हमें मारत ही। बोला, दिलाइबो कि ना दिलाइबो? आए हो अपने माई से वरहन दिया बे, हैं? केहू से डराब नाई हम, तुहे यही सबके समनवे कूटब, सबके समनवे कूटब। अरे माई, बचाई ले मटकी से। अरे दुलहिन, पगलाए गलाए गए बाटू का? केहू अपने मर्द के ऊपर हाथ उठावत है, हैं? पगलाए हम नाई गए ही बूढ़ा, तार बेटवा पगलाई गए हैं, हैं? वो कहत हइन हमरे लिए जनवा हाजिर बा, जनवा। और उनसे हम बोलत ही कि हमें 20,000 का लहंगा, 2.5 लाख का हार दिलाई दे, तो कहत हइन हमरे लगे पैसा नहीं बाटे, तो जनवा कहाँ से दियतिन, हैं? लंबा चौड़ा काहे हाँका लीन? अरे मटकी, जब हमरे नाई बा त हम कहाँ से दिलाई दी? अपने आप का बेच दी? बेच दे, बेच दे नदिया गाड़, अपने आप का बेच दे, लेकिन हमें लहंगा हार चाही। अरे भैया, ई कुल जौन हुआ त बा ना, तोहरे नाते हुआ त बा, तोहरे। बहुत कपारे पे चढ़ाई लिए रहो ना मेहरारू के, न एक काम करे दियत रहो, ना कोनो बात सुने दियत रहो केहू के, तो ही नतीजा हुए। अपन बात मनवावे खातिर आज तुहे लाठी डंडा से मार मार के मनवावत हिन, तब तू ही भोगो। हाँ बेटवा, बहुत ज्यादा ही कपारे चढ़ाई लिए रहो, इतना कपारे नाई चढ़ावे के रहा। आज बिगड़ी हैं जौन ना, तोहरे वजह से बिगड़ी हैं। बहुत आड़े ऊपर सिखावत रहो ना, ये काम ना करो, ये काम ना करो, ऐसे ना रहो, ऐसे ना रहो, वही नतीजा हुआ बच्चा। हाँ रे माई, सही कहत है, वही के नतीजा होबे करे। ई मटकी जौन बौरान बाटी ना, हमरे वजह से, हमरे लाड दुलार प्यार के वजह से वही के उ फायदा उठाए बाय। एक गाड़ू। जौन लुकान हो ना माई कचरा लगे जाई के, हाँ छुपान हो, बचबो ना। हमें 2.5 लाख का हार और 20,000 के लहंगा चाही तो चाही, बस। आओ, आओ तू यहाँ, तब बताई थे।